हाँ, हेलो। हाँ, सुनत हा ना? अरे, दामाद जी आए हैं। अरे, खातिर भाव करे बिना कुछ लेत आया, साग सब्जी लेत आवा, बेसन ओसन लेत आवा। थोड़ा उनकर खातिरी भाव अच्छे से करे के हउए। बहुत अच्छा हैं, आवत हैं सढ़ुआनी साली के पीछे, सरहजी के पीछे कुछ समझते ना है, रुपया पैसा इतना खर्च करत हैं, इतना इज्जत भाव देत हैं सबके। बेटा, कहाँ तैयार? माई, जात हई ससुरारी। अरे बप्पा रे, ससुरारी न जाता त ठीक रहा। काहे ना जाइत? अरे तोहार साली सरहज सढ़ुआइन बहुत खर्चीली हैं, जाबा त तोहार जेबो झाल लेही। बहुत संभर के जाया, जात हा जा। नाहीं, हम जाब। जात हा जा, हम ना कुछ कहत हई, हम तो सोचत रहे ना जाता ठीक रहा। जौन बतियात रहो, हमहू कुल सुने हैं। हाँ। हाँ, दामाद आवे त बहुत अच्छा बा और बेटवा जाए त बहुत खराब बा।